एक काम करते बच्चे, चल तही तनी है जुट्टवा में देखी हमार काम करत है कि नाहीं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। वो ऐसे तो हमहू पागल सारे, तई वैसे बोलते है, हमार काम ना करे, तई के का पता। एक काम कर, अपने सड़ुआइनिया बुलौती एकदम, ओसे चेक करके देख ले। वो अबे नहीं आई। तब कहिया आई? अबे घरे काम करत होई वो। काम सारे जिन करवावा कर, सड़ुआइन होतिन हाथ गोड़ दबवावा बिना की। अरे अबे आसन बासन माजे में खाना पीना बनावत होए और तू का लखत है? ए, कुछ ना। उ पतोहिया लागत हमें हऊ बोलावत हो ना, ओकर बोकड़ी लागत है, उ भागत होए ना, तेकर वजह से हम त यहीं बैठा रहो, हम आवत है ना। उ पतोह बहुत चालाक हो गए। चालाक ना है, अब ओकरे पीछे पीछे जात ही ओकरे घरे, काहे से ओकरे घरे केहू रहत ना है, जात ही काम बन जात है। तो का कुछ वही रबियो गिरा के मार दे, काम हो जाए तोहर, जा। कुछ ना, हम जाते तई बच्ची हमार बोकरिया देखे, ओके छाने है, भागे ओगे ना जाने। का कहा? छाने है, ओके भागे ओगे ना। तू ओके बकले तू छाने है? अबे साले। अरे सारे छाने मतलब उ वाला छाने ना, ओकर गोड़वा बांधे है। ऐसे कहाँ के गोड़े बांधे है? हाँ। छाने मतलब का होता है? का? हैं? का? जो बकले तू छान दिए है यार। हाँ, तू है तो छाने है, कहत है हमहू। खसी अगर बकरी छान देता? तई सारे बकचोद है, ओकर गोड़ बांधे है, ठीक ना? हाँ, अब समझ गयो? हाँ, हाँ। देखा करे बच्ची, हम आवत है ना, वो पहुँच गए, वो आ रहे ना, हम जाते आई, जल्दी आई, आई जल्दी ना। जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे राम रे, ये तो अकेले ही मजा आ गया। का कहा? अरे बच्ची, हमारे ही में ना, ओ मुर्गी वाली के ना, वो पकड़े आए हैं, अबे जाने? साले। अच्छा कक्का, पचोखर से मुर्गी सार कुकुरिया है मर गया। वो जैसे ना, बहुत तेज उड़ात के ऊपर से आई है ना, यही कूदी और ये घर में बोल गए ना। प्लेन रहा, ये उड़त किया होता, हाँ, दूर से चली आई कक्का। हाँ, पता ना कैसे ऐसे यार घर खुला रहा, तब हल गई ही ना। कक्का, तोहार नियत है ना सही लगत। नहीं, जाए अच्छा, बाद में उड़ के चली। पहले बतावा के अरे, जाए दा। अरे, का पता हो, तू यही का करत हो? ए भौजी, इनके ना पहले सुना। इन कहा था कि हमारे मुर्गी ओल गई। अब सुना, पचोखर से मुर्गी कुकुरिया हम चली आए। नहीं, वो मतलब ना, तू तो बोकरी वही चरावत रहो, कब यहीं आ गयो? और मारा, भौजी। समझा? नहीं, नहीं, वो हम आए वही। मुर्गी बहाना करत है ना, ना, हमारे पीछे पीछे। का हो कक्का? अरे नहीं, अरे हाँ, हे डोरिया के छूट गया रहा, उहे बांधे आए बच्चे, हम कहे बांध दे। हमरे भैया बांध लेते हैं कक्का, हाँ? अपन जवानिया संभाल के नहीं तो के ना एक एक दिन मार खाई। डोरिया बांधे तो वहाँ से चलाए, एक काम करे, कपड़ा के चारे के हमारे चले बासन माजे का। हाँ? हाँ भौजी, ई सजा सही है। ए कक्का, बासन माजे भौजी कुल धोती, ब्लाउज, साया कई साल के पड़ा बा, ओइसे चला कचार दे। अरे तई का करे पकड़त है, हम तो इनकर काम करे बिना हमेशा, हमेशा तैयार है ना। कक्का दू ठमा चड्ढी धोई दे, चला। हट जा, गन्हौरा सारे, हग पोत के सरऊ चड्ढी धरे रही है, इनकर चड्ढी हम धोई। तोके का लगा था, बढ़िया नया नया। अरे नाही, तोहरे भौजी के चाहे जवन चीज रहे, कुल धोई देब, लेकिन तोर ना धोई। बासन धोवे था, बासन माजे। एक नंबर। तू अगर प्यार से कहबू बासन ना। हाथ नीचे। ए, पता हो, ए, नहीं कही तो जाए बोकरिया तोहर देखे जवन छोड़े हो। बोकरिया हम देखे, एक काम करे तो हम देख लेबे। हाँ, हम, ए भौजी लिया जाते ने, साया ब्लाउज निकाला। अरे नहीं। का जाए ना दे। अरे नहीं। नहीं, आज जाए ना दे। आवा। ए, रुक जा रे, रुक। ये सरवा छोड़ते रे। ए, कहाँ लिया जाता बड़ा ये सरवा? ए, कहाँ? ए कक्का, देखा ये ब्लाउज हो, ये साया और ये दोनों चड्ढिया मार। पागल सारे तोहार हम चड्ढी और इनका साया ब्लाउज। चल, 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 चल। पागल सारे, हट सारे। ए कक्का। A few moments later. हाय रे, हाय। देखा, हरिया पतंग कहाँ घुसी जात है। चला जा, चल। एक चला करा, कम से कम अखनी जब फोट चला था। ए पतोह, उ ना, तोहार उ कुल काम जब तू घरे रहबू ना, तब कह देबै, अबही तोरे साथे हम बोकरी चराई लई ना। हमरे साथे कौन जो बकरी चरावे का, कम से कम हमरे बकरी चरावे त उ वाला कमोत होई गया हो तो मान ना। नहीं, अच्छा, हे डोरिया फेर तोहार अबे साले। के बांधे ई कुल तोहार? ए भौजी, एक कौ कक्का साफ ना करे। चला कक्का। ए, अरे हट जा रे। अरे भाई, चड्ढिया बचावा दोनों। पागल है का सारे? ये चड्ढी पतोहू, चड्ढी में अपने ये हागे है जानो, और तोहार कुल हम धोई बाद में जानो। चला। अरे हट सारे। बोकरी हमार। ए पतोहू, हमार बोकरिया ना सथवा सथवा कतौ भाग जाए तोहरे बोकरिया के सथवा ना, तब देख लेत है, शाम के चलब तोहर कुल करवाए। बकरिया ना भाग जाए, उ तोहर खसियो लेके भाग जाए, समझा? तबे ओकर देखे बिना हम आए है ना। हे, तोहरे घर मा तोहरे पिछुआ चोर आए रहे, पतोहू भेजा एक जाए देखे। चोर के कक्का? दिने में कहाँ चोर आ जाए? तोहसे बड़ा के चोर है? पहले पागल, पागल घूमे। हाय रे, ए माई लोगे भरिया घुसी चली जात है। आइबे ना के भाग गए नुते। हाँ, तू वैसे खिसियांग न ते कहत रहे कि हम और कपड़ आधी बारी धोए। आज भौजी ने ओके सबक सिखाई दे बुढ़वा के। हम जात हई। देखा खंजरी। हाँ? पतोहू, ई तोहार डोरिया के बान्हे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। डोरिया बान्हे, डोरिया कितना बान्हा था, कितना डोरी बान्हा था, आय, कितना डोरी बान्हा था यार? ना जानत हो पतोहू, बान्हे के तोहार डोरिया, आखिर अगर हम ना बान्हब त? माई के चोदो। तनी और के हो गए, जाए बान्हा करा, अपने माई बहिनी बांध देवा करा का दिन। तोहार ज्यादा छूटत है करे वजह से। देख लो, तोरो सबक ना छूटा हो गए। अरे ढुक्कुल खेलते हमने टमाटर बच्ची तो खेलबे। हमने तो आप खसिया घरे गए। हाँ? खसियो तो घरे गए। कैसे घरे? बकरिए तो हार गए और घरे। हम कहत रहे। अंदरवा घुसी रहे। हम एक के घरे का, एक के बाहर घरे का। हमें पता रहा कि एकर बकरी बहुत छिनार हो गई, वही अपने पीछे पीछे भगावत था। जोन आपन खसिवा अपनी ना छिनरा बनाए है, उ? हमार खसिवा तो सही है, तोर बकरिया सही है, जब देखा तब अपने पीछे पीछे घुमावत रहत है। हमार खसिवा इनके बकरी को दुई बार चढ़ा रहा है। ए, चल 200 रुपया दे। कितना के? जौन चढ़ा रहा हमार खसी। हम कहे रहे का चढ़ तो खसिवा? नहीं। ओकर जहाँ हमार खसी, मतलब बकरी में बकरी कुछ भा, फिर तोहसे हम ले बकरी। हाँ, एक तो ओके कभी नहीं गो करे, उल्टा सीधा मैं डांटा तो 200 रुपया दे फट से। तो पहले हमार गाभिन रही। तब तो और खुशी की बात है, वो चार बच्चा संग ही दे, अब पैसा दे। अगर जो पहले वाला बच्चा के बेकार हो जाए ना, मतलब, खराब हो जाए अगर ना, लड़ा उड़ा के ना, फिर समझे ना तो कैसे मार अरे नहीं, का कही जात है, एक दाई यहो गभिना हो तो आगे पीछे तुरंत कुल बच्चा दे, जे दाई गभिना तैठ बच्चा डबल डबल दे। अब एक काम कर, चार बच्चा तोर दे, दे हमें पैसा। अरे, पतोहू, ऐसे जिन काम करा। बरवा जिन उपारा, तोहरे अच्छे के लिए कहत है। चला, अच्छा, तू जाए दा, कौनो बात ना हो गए। 200 रुपये के बजाय खाली दू ठो चुम्मा दे। अबे साले। तोहार छिनरापन न जाए, डंडवा कहाँ? देखा, इतना जल्दी हम भागब न, काहे से जान, एक आध घंटा न चौचक मजा लेइत तब कुछ करीत है। हम एक आध घंटा न चौचक मजा देबो करीत है। आवा चला नारे, केहू ना आओ, अब हम तू खाली है, कुल भाग गए सारे बकरी चरावे वाले। मजा लेबा? मजा लेबा? मजा लेबा? मजा लेबा? ए, पतोह छोड़ा। मजा लेबा? पतोह छोड़ा। ये क्या है? ये सब क्या देखना पड़ रहा है? ज्यादा तेज दाब दे रहो, तबई कहत रहे ना, मुत्ती निकल गए। पहले सोच ला कि जब दाबे से तोरे मुत्ते निकल गया, तो ऊपर चढ़े से कुल्लो निकल गया। बात तो सही है। अरे हाँ, तोरे बकरिया के पीछे बग्गा हमार खसियो देखी कहाँ गए। नहीं, रुका रहा, कहे कि जाबा, चला, आओ, चली घरों में ना, घरों में। चली घरों में? हाँ, चला। लेकिन तू हमारे ऊपर जिन चढ़ू, हम तोरे ऊपर ना। नहीं, हाँ। हम तोरे ऊपर चढ़ तो तू बाद में मेरे ऊपर चढ़ोगा। नहीं, वो खाली हमार गए। चलो, कुछ नहीं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। संभर पौते ही नहीं है, ऊपर से चला हन पटावे और चुम्मा ले। बकचोद नहीं रे। चल देखी खसिवा हमार त, लेकिन बकरिवा हमार, खसिवा ना एक बहुत छिनरा बूढ़ हो गया। ए भौजी, बकरिया हुआ भाग गए, उनके बुढ़ऊ के खसिवा के साथवा चली गए। तू का करत है? अरे हम घर में देखत रहे ये भौजी। हाँ, जा हाँक लिया, अब घर देखत है, हम जाते घरे अब। ए भौजी, तू ही चला जा। जा, बखा चल जाए। जा, तुरंत हाँक लेके आवा। मारत हुआ और अच्छा ना लगत है। तुरंत हाँक लेके आवा, हम जाते घरे, हाँक लेके आवा दन से। आवा, आवा। हाँ। ए कक्का, तोहार बोकड़ी भाग खसी साथे, हाँ। 电两低。 ई तोहार डोरिया बार बार छूट जाता। डोरिया खाली बहाना। एक ऊपर दुई बार चढ़ा रखा सी तोहार। हमार? हाँ। 电两低。 चल, 200 रुपया दे। हमने, चला। 电两低。 अरे, से कुल्लो निकल जाए। चालू करो यार। का यार? चालू करो। चलो, चल, बंद कर, चालू करो। चलो। 电两低。 देख लई है। कट, उड़ाओ इसलिए। चला, चला। हाँ, चला। चला, अच्छा। ना चालू बाबा, ना चालू। तब नहीं, वो खाली हमार के। 电两低。 चल बग ना। कट करा, पादा ही लाग। चल बग ना।